अरे यार, हमका रस्सी सही जी, रस्सी के पैसे जिन दे, उनका लेके चला जाए तू। का भाई, ई रस्सी असान नहीं क्या? बान्हे यहाँ साया क डोरी, ओकर बता, बता रस्सी। ले। 30 कइ दे यार, जाने। ना पड़े यार। अरे बाबूलाल, फिर मौका दे, फिर तोका देब, ले, पकड़ा। हाँ, अरे, एक जगह घाटा सही यार, और अरे तो कमाए ले है यार ना। ले यार। अरे यार, कतो और कमाए ले, एक जगह घाटे सही। ओ भैया जुगुन। कहो भैया बाबूलाल, ए जुगुन, अरे के वहाँ यार घर में? बाबूलाल। अरे आइए भैया गजहर। अरे यार बाबूलाल भैया, नाम नहीं ढंग के लेकर हमार यार। कान के आवा गजहर गजहर तू करत है यार। हमार नाम भैया अजहर है यार। यार तोरे समय वैसे नामे रहत है, हमसे लेते ना बन ढंग के। अरे तो यार अब का करबे सब? कौन है भैंसिया? भैंसी तो यह भाई है। देख ले आप। कै दाँत बच्चा कहे है हो ई? अरे वे पहिले या। अच्छा, भैंसिया पहिले या? हाँ। अरे यार भैया, अबे हाथ जिन लगावा। अरे यार भाई, छेड़ी ना बा, कोंखा दाँत दे, ऐसन कहा था तू यार। हाँ, तो इसे देख लेना, बस ना दिखाता है का? 1 घंटा लगाओ तो जाने वो देखुआरी करे आया है, लड़की देखे। देखा भैया, भैंस वैंस भैया ठोंक बजाए तब ली, समझे ना, ऐसे लग जाए, पता चला फंस गया तो हो गया फिर। अच्छा, खाए पे एकदम मस्त के मोट टाट भैंस ये देखते हैं ना, का मुँह में फंसा वाली कौन बात है? कोखा बैठ गया है, बताओ ता खाए पे मस्त ही है। अरे 2 दिन से धान लगता, टाइम ना लग जाने खवा भाई। भैंसियो लगी रहा का? लाइन आ गए रहे, सब धान लगावत रहे, केहू खवाइस ना। अच्छा। 2 दिन। देख ले, कौनो कमी है ना बाकी। अरे ठीक है हो, देख लेत ही। एक जने और आए रहन, देखे रहन है। हाँ। हाँ। कितना मांगत है कहे? अरे तू आपे बताओ तो हम बताई। अरे तू आपे बतावा, तू कितना मांगत है, हम तो बतउबे करब। वो तो भैया 40 देत रहन। 40,000 ये भैंसिया के? हाँ, कोरावत ये है ना। हे, ई जौन कोरावत ये है? हाँ। हमका नहीं लगत कोरावत ये है यार, ऐसन पेट फूला है बस एक है। अरे यार, का हम झूठ बोलत है? दूध कैसन देत है? उज्जर उज्जर देत है। एका ना पूछे थे, उज्जर देत है, करिया देत है। हाँ। हमारा का मतलब दूध दे, मतलब एका छाने के पड़त है, कि वैसे दे देत है? ना है, वैसे बहुत सीधी है, नहीं थी, खड़ा रहा जौन लोकाए देत है कि। बहुत ज्यादा मांगत है यार बाबूलाल। तो तू कितना देबे? आपे बतावा। 25,000 बस, ज्यादा ज्यादा। कितना? 25। तू फालतू का व्यापारी बन गया है। 25,000 भी भैंस बिचाए यार। अरे यार, देसी भैंस या, समझे कि नाहीं? चला, हमसे 25 में ले, अपना बेचा 40-50 में। अरे, ऐसा मुनाफा ना है ना भैया, बता, बता, हमहू ले लिया, लग जाई तो बेचित ना ऐसे। तब कैसे बेचत है? बतावा सा, साल 6 महीना खियाइत है। अब देखा भाई, वो रेट 40 चढ़ाए रहे, कम से कम तू 35 तो देबे करा यार। अरे यार, लंठ रहा वही है व्यापारी जौन 40 चढ़ाए हैं, ऐसे बात करता है तू। ससुर, लंठ नहीं यार, बताओ तो। उनका कुछ ले थोड़ी आवत है। ना, तोहिन के ले आवत है कि ये 25,000 की है। पहले भैंस देखा कितनी अच्छी है। अच्छी का बा यार, मुँह यार देखा था, मुँह चौड़ा है का साल कोयर ज्यादा खाए। अब का हुआ, कोयर खाबे नगरे का? अरे यार, कौनो कौनो छोटी मुँह का आवत है, एक ही देखा भैंस, बहुत बढ़िया ला, एकदम जान ला, दूध वूध एकदम। हम कहते यार, एकर मुँह बड़ा है, दूध ढेर देत है। अरे यार, कितना दूध दे, बता, बता, देसी भैंस, जा, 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 मान अंदाज है 1.5 लीटर, कितना देती? कितना? 1.5। अरे यार, 6 लीटर दूध देत है। हे, ई भैंसिया? एक टाइम उहा। ई भैंसिया दे 6 लीटर? और का, एक टाइम में यार उहा। शर्त लगाउबे तू? हाँ, लगाउब। हैं? हाँ। दूध देखावा हमका 6 लीटर तू। अरे यार, अबे कोरावत है, कैसे लगाई? पागल है का एकदम तू? का हो, ई बतावा? हाँ। तब हनवा कहा यार, अबे पहिलौठी या, ओकरे बाद कहा था, 6 लीटर दूध देत, कहाँ से बतावा? पहले आटा ही मतलब है यार, पगला रहा थे। मतलब बिना कोरा दूध देती का? पहला आटा यार, मतलब हाँ। का? अरे यार, कहा था 6 लीटर दूधो देत, ओकरे बाद जब पहले नहीं आते तो दूध कहाँ से पहले दे दीस, बतावा? एका महतरिया यार, तू दिमाग खराब करते है। अरे यार, हम एक बात करते हैं, महतरिया की बात करते हैं यार। हाँ, तो यह उतने दे, ज्यादा दे सकत है। अरे ऐसन कैसन, बता, बता। खियावे के ऊपर है। मतलब एक थोड़ी है कि बाप वो पैसा वाला है या बड़वार है, तो एकर मतलब थोड़ी है कि बेटवा का अथी बड़वार हो जाए, वो नालायक हो सकत है। तू यार लेबे कि नहीं? ले 25। 25 में ना पड़े, फिर जा तू, रास्ता ना पाबे। अरे यार, मारा था, हाँ, ले बयाना ले बताई। बयाना नहीं जाने। ले 25 पकड़ा। अरे यार। यार, ना लेब। अरे भैया, हो लायक भैंसिया ना, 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 हम ले ले तुरंत यार। पकड़ा, हाँ, ले बयाना ले, ले। 25 में हमारा कामे ना हो पाए। हाँ, ले, पूरा मुँह कर ले, दाहिने हाथे बोहनी कर ले, पकड़ा। 25,000 में हमारा कामे ना हो पाए, का दी? अरे यार, इतने में ना पड़े। अरे ले 27 ले यार, तू बोहनी तो करा पहले। 27 ना, 36 दे दे, ले जा। अरे यार, सुबह सुबह तू खिच खिच करता है यार, कुछ भैंसियो देखता है? का भा है, देखत तो ही। बता, बता। काहे बिना भैंसिया बेच डावत है? भैंस बेच देती, निकासन पड़वइया है ना। अरे त निकासन पड़वइया है, उस तरह कमा के ना, एक भैंस है, वो तू बेच देता है। अरे हम कहती बेच देती तो बहुत फायदा है। केथा का? कोई न पाले खोई, न खियावे खोई। नाही, हम कई लेबे, रहाई दे। अब बेचे तो ही बात होई है तो। जाने, 30 लाओ दे, जा लइए। ले 28 है, छोड़ा मारा गोली, 28 ले, बोहनी कर, 600 रुपया है, ठीक है, बाकी और रकम जब भैंस लाई जब तुरंत दे। 28 ना, दो और बढ़ाई दे। अरे ना पड़े यार, तू तो यार बाबूलाल यार, का यार, बोला एक बात यार, तू हूँ यार। अरे यार, हम कहते रस्सी सही जी, रस्सी के पैसे जिन दे, और का लेके चला जाए तू। का भाई, ई रस्सी आसान नहीं क्या? बान्हे यहाँ सायक डोरी, ओकर बता, बता रस्सी। ले। 30 कह दे यार, जाने। ना पड़े यार। अरे बाबूलाल, फिर मौका दे, फिर तोका दे, ले, पकड़ा, हाँ। अरे, एक जगह घाटा सही यार, और तो कमाए ले है यार ना। ले यार। अरे यार, कतो और कमाए ले, जहाँ घाटे सही। दे दे। अरे, अरे, ना पड़े यार, पकड़ा यार, 28 का यार, भैंसिया बतावत है। 30 कह दे, समझा कर। ना हो पाए यार भैया, ले। अच्छा, ले ना, तो हाँ ना, हम आए, 29 कह दिन बस, छोड़ अब, ले, पकड़ा। ए, देख, और बढ़ाए दे फिर। अब ना बढ़ाओ भैया, अगर देखो दे ना, तब जा, जा, तो समझे ना है। खिच खिच वाला काम हमका ना करे के है यार, बोला एक बार इहाँ। लावा दे। हे ससुरी के। कब लई जाबे? अब जाते जब और कुल यार देख ओख ली तो फिर अब एक आध भैंस हो जाए तो फिर लई जाब ना हम एक हार के। चला ठीक है, जल्दी लेके चला जाए। ठीक है। पैसा आधा एमा हमका दे दे है। अबे पूरा देहे कहाँ है, बयाना अटे ही। हम ना जानित, हमका आधा चाही, जही अबे, जही बाद में, एक आध दुइ दिन बाद बताइ देत ही। चला, लइ लिहू।